अरे मोरे माई हो, अरे राम हो, अरे सुखवा, सारे कह देत ही कि धीरे चलाए, हउके यहाँ सारे 180 की स्पीड में, कहत ही अगर आलू गिरी तो भगवान कसम यही सारे से बिनवाउब, सार कौनो ठोक ठाक दे है मर मुराई के। अरे होली के दिन बीते रे भैया, आहा, अरे होली के दिन बीते रे भैया, काम के दिन आयो रे। यार भैया यार, होली के तो दिन बीत गया यार, होली बीत गया यार, लेकिन अबकी हमार सुखवा होली सार मारिस बेकार कइ दिहिस। सार सबसे अपन शकल ना दिखाया है। सार पता ना कौन दारू पिया दीन रहन यार भैया यार, एतनी चढ़ के सारे के भुलाई गे घरे, गौने सारे के भुलाई गे। चला गए 4-5 किलोमीटर दूरी, सारे के उहीं गड़ही रही, सारे के उहीं पड़ा रहे 2-3 रोज। सारे के उतरी तो चुलबुलवा का माई हमका ढूंढ के लइ गए। मारिस डंडा डंडा, डंडा डंडा, डंडा डंडा, लाई के पहुड़ा दीन है। कहत यार पहुड़ा है, कतहूँ जा जिन। यार भैया यार, पान बहुत खाए के मन कहत है यार। अरे कहाँ बाट्या? कतहूँ भाग तो ना गया? आज भाग होबे तो आज से तहार खाना पानी सब बंद कर दे। रुका आवत है, रुका आवत है, अगर कतहूँ का होबे तो तहार आज से खाना पानी सब बंद। का रे चुलबुलवा के माई, हमका काहे जाए ना देत है? जाई तहीं के घूमी टहरी, मनोरंजन करी, पान ओन खाई की, काहे हमका बांध के रखे हा? अरे हम बतावत ही, अब दारू ओरू हम छुअब ना, लखब ना दारू कइती। हमका जाए द्या, जाई तहीं के घूमी टहरी, देखी का माहौल है दुनिया समाज का, तू हमका बांध के रखे हा, जाए ना देत हा। तोहका एक दान बात समझ में ना आवत है, हम तोहका रोकत ही ना, तोहका कतहूँ ना जाए का है। अब मारे हमार होली दिन बेइज्जती करा दिया है, गड़हिन गिरा है दारू पी के। बोला जिन हंसी, हर जी दिमाग जिन खराब करा। कहत ही, चार बोला, कहत ही कि बोला ले कौनो टेम्पू, वही पे चार बोरा आलू लाद ले, ले जाए के भैया कोल्ड स्टोर, सड़त गया सब, आलू कब के खोद गए है, तोहका ई ना पता है कि रखे जाता है, ये का सब न कर जा, ज्यादा समाज और गाँव के हाल चाल ले, पान खाए, पूरा दिन टहर गया, आलू खान खाए, जा लिया ला सुखवा का, आलू के बोरा सिजावा, ले जाए के कोल्ड स्टोर में जल्दी जल्दी धइ के चलावा, नहीं तो सब सड़ गए, तो आलू इतनी महंग होइ गई है, पूछा जिन। अच्छा, अच्छा, बतावत यहाँ, हमका एथा बिना रोक के रखे यहाँ, आलू रखे का है? तो एका पहिले बताओ कि हम रख के जाई तई के घूमी टहरी की। कै बोरा है? चार। चला ठीक है, लावा। रुका, हम सुखवा का फोन करत ही, सार लिया के आए कौनो टेम्पू वम्पू। हाँ, अरे, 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 गुस्सा जिन, गुस्सा जिन, हम जात तो ही, जात तो ही, तो कहे फर्जी गुस्सात यहाँ। हाँ, फोन करत ही सुखवा के लगे, लइके आवे कौनो टेम्पू मैजिक, ठीक है, डाला वाला लइके आवे, तबे तो लइके जाब, कि मूड़े पर लाद के लइके चला जाब, बतावत यहाँ। रुका, सुखवा का फोन करे द्या, गुस्सा जिन, तू चला घरे में, जौन होए देखा भरा उरा, एक आध बोरा और होई जाए, भर द्या, जाई सब रख दी की, हाँ, जा, जा जल्दी देखा ओका सब व्यवस्था कराए, फिर जाई रख के आई जल्दी। यार भैया यार, ई मेहरारू ओहरारू को झंझट बहुत खराब है यार। देखत हा जाइन ना देत है हमका, कहत है तू बैठा यहीं, यहीं पूरा दिन रहा, जौन कही ओका करा, दइ दीन यहाँ एक आर्डर कि जा आलू धइ के आवा कोल्ड स्टोर में, सारे का हम होइ जाई एकदम पल्लेदार, सारे का आलू लादी, मैजिक पे लादी, सारे के जाई कोल्ड स्टोर में उतारी, इनका का करे का है, ये आर्डर दइ दीन यहाँ करा, मन हो तो नहीं तो ये खाना ना दी है। का हुआ? कुछ कहा का हमका? बुलाया का? का हुआ? अरे तोहका कहाँ हम बोलाए, तू जा जल्दी भैया, ओका देखा व्यवस्था करा, नहीं तो टेम्पू आई गई, लायो जाब ना बता देत ही। जा जल्दी ओका देखा, सुखवा का नंबर याद करत ही, का वह नंबर, सारे के 99 34 35, का वह यार, हम ना जाबू, जा खड़ी काहे यहाँ, जा जल्दी। यार भैया यार, अगर तनी के बोल दे, तो चढ़ के बैठ जाथिन, और मूड़े पे नाचे लागथिन। हम का समझे आप बाबा जी के ठुल्लू, सारे के कतहूँ न जाब, कतहूँ न जाब, आलू ओलू रखे देखा चाहिदा। यार जाई धइ दिया नहीं तो खाना न दे, खाना न दे, पड़ा रहा वैसे, यहीं झुरात घामे में। का वाटे बनवारी भैया झुरवावत हा हो? ए बनवारी भैया, का वा झुरवावत हा यार घामे में बैठ के? चला आवा कतहूँ चलबे ना पान ओन खाए। हाँ, झुरवावत ही सारे कटहरे कौआ, खा द्या। खाई आवा, सार पता ना कौन दारू पिया है, तब से सारे के एकदम बेइज्जती होती है हमार चारों तरफ, सारे भाग जाए नहीं तो सारे जूता से मारब ही। अरे बनवारी भैया, हम कहाँ पियाए रहे यार? अपने पिए रहा, बतावत हा हम पियाए रहे, तू ही तो खरीद के ला रहा, बतावत हा। और बतावा का हाल चाल है? एका सब छोड़ा यार, होली के दिन बीत गया तो बीत गया, जौन होइ गया ओका छोड़ा, आगे सोचा, कहाँ चलत हा, कतहूँ घूमे टहरे चलब्या, निकाली साइकिल। हाँ, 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 चलत ही, चलत ही, चला तोहका लिया के चलत ही, आज हम कोल्ड स्टोर। आ जेतनी सारे तोहरे अंदर गर्मी है, आ सब सारे हुए आ जमवाई दी थी। आ चल बोला कौनो टेम्पू लै चले का है, आ चार बोरा आलू है, चार बोरा आलू है, इहे लै चले का है। आ चुलबुलवा का माई कहत है, आ बोला कौनो टेम्पू वम्पू है, आ मैजिक डाला पिकअप कौनो होय बोलउब्या, आ कि खड़ा है, लगा फोन जल्दी जे का होय। अरे बनवारी भैया, अबे अलुइये धरा नहीं हो यार, बड़ा लूज आदमी अहा यार। आ रुका बोलावत ही जौने से हम रखे गा रहे। आ हम तो रख दे भैया एक दुई हफ्ता पहिले। आ रुका लगावत ही, फोन लगावत ही, बोलावत ही। आ तीन पहिया बोलाई कि चार पहिया कि पाँच पहिया? आ कौन बोलाई? हाँ, सारे तीन पहिया बोलाओ, तीन पहिया बोलाओ, जौन सारे सस्ती होय, आ जौन 100-50 में काम होइ जाए की। आ बोलउब्या सारे बहिन 12 टायरा, 10 टायरा। आ तीन पहिया बोलाओ, वह छोटकवा टेम्पू, आ नहीं तो बोला ले टमटम। आ टमटम पे तो लद न पाए। आ ऐसे कर, आ बोलाओ तीन पहिया, वही पर लाद लै चल के का, आ कोल्ड स्टोर में बहाओ तो, हम सारे का हियाँ पड़ी है, आ रख दी सार बताइस नहीं हमका। आ लगाओ जल्दी फोन, बोलाओ। अरे हेलो, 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 टेम्पू वाले, अरे हम सुखेलाल बोलत ही, सुखेलाल। कहाँ बाट्या? हाँ, बनवारी भैया के चार बोरा आलू है, यह कोल्ड स्टोर पहुँचावे का है। हाँ, भाड़ा कितना लेबा भाड़ा? हाँ, 500 रुपया। हाँ, अब रुका बतावत ही बनवारी भैया का। हे भैया, बनवारी भैया, हाँ, टेम्पू वाले 500 रुपया भाड़ा लिहा, 500 रुपया। हाँ, का रे सुखवा, आ सारे जेतने के मुर्गी नहीं उतने के मसाला, आ सारे एतना भाड़ा 500 रुपया, आ जेतने के सारे आलू नहीं है उतने के, आ तू सारे भाड़ा लेत है, आ कह दे 100-50 लेत हुआ तो चला आवे जल्दी से। आ देखा भैया, डीजल होइ गया है महंग, आ एहमन मुर्गी मसाला कौनो बात ना है, आ ठीक है, आ लिहे कम से कम, रुका बात करत ही, आ कह दी 350 रुपया पे बात करत ही। अरे बनवारी भैया तोहका 300 रुपया दिए है, आ चले क हो तो जल्दी से चला आवा बनवारी भैया के दुआरे, आ ठीक है, आ यही, यही, हाँ, हाँ, जल्दी आवा, जल्दी आवा। अरे मोरे माई हो, अरे राम हो, अरे सुखवा, आ सारे कह जाता है कि धीरे चलाए, आ हौके यहाँ सारे 180 की स्पीड में, आ कहत ही अगर आलू गिरी, आ तो भगवान कसम यही सारे से बिनवाऊँ, आ सार कौनो ठोक ठाक दे, वहन मर मुराई के, आ चालान कट गए, आ तो सारी आलू, आ सारे सब लई है, आ कह जाता है कि धीरे चलाए, धीरे चलाए, आ सार हौके है, आ कहाँ पकड़ के लाए का सारे सुखवा? अरे भैया, भगाए रहा हो, भगाए रहा। जितना तू भगाए पावा, उतना भगावा। आ कौनो बात नाहीं है, भगाए रहा, भगाए रहा। आ कौनो टेंशन नाहीं है। अरे यहाँ बनवारी भैया सब देख लिए हैं। आ लै चला सारे के, आ जल्दी से पहुँचा जाए की। आ सारे के, 10 मिनट का रास्ता तू लगावत हा आधा घंटा। आ हौके रहा 180, 190 में। का रे सुखवा, लात देखत है ना, आ देखत है लात, आ सारे जौन लात मार सारे भाई लाग जाबा चक्का के नीचे, आ सार हौको आवत है, आ वैसे, आ ओवरलोड भया है टेम्पू, लइके आया है सारी टेम्पू टम्पा, तीन पहिया लइके आई, आ जानत रहन कि आ चार बोरा आलू है, आ कौनो सारे चार चक्का मैजिक पिकअप करे के रहन, आ सार टेम्पू लइके आया है, ई जाहे जहाँ पलट जाए, सार मारे है, आ हौको आए पड़ा है, आ तै के धीरे चला हो, नहीं तो हमका दे उतार भाई, आ उतार दे हमका, आ लइ जाई सुखवा के सारे के, ये का मरे के जल्दी है, कि नहीं भैया? आ पता लागी कतहूँ उल्ट पलट गया, मर मुराई गे, आ तो चुलबुलवा के माई कहे, आ जो देखा, ये काम सही से ना के पाएन, आ मर गेन, आलू रखे गएन तो। यही बिना कहा तई तई के धीरे धीरे चला, आराम से, कौनो जल्दी आहे नहीं, आ कौनो ट्रेन तोहरी छूटत है कि पूरी बटत है जाए के लोक लेबा सब। बतावत है, ये का सुखवा सारे के, ये करे चुन्ना काटत है कि जल्दी चला, जल्दी चला। हम सार मारे है, एकदम दिमाग खराब करवाए है। आ कि ना भैया, तई के धीरे चला, आराम से चला, कौन भाई तहार ट्रेन छूटत है। इही बिना सारे के हम आलू ओलू बोइत ना है। आ सारे के पहिले बोआ, आ मनई गिना, जोतावा, सींचा, खाद, पानी, आ सारे के खोदावा, आ रखावा, सुअर खोद जाए अलग, लीलगाय खाई जाए अलग, आ साँड़ खच्चर जाए अलग, आ सारे के केतना करे। अरे बनवारी भैया, अब चल के तई के कोल्ड स्टोर में हवा लीन जाए यार, बड़ी गर्मी लागत है। आ हियाँ के बहुत तेज घाम वाली हवा लागत है। अब चल के हुआँ लीन जाए एकदम ठंडी ठंडी हवा। हाँ, तो सारे का आवा जाए। आ ठीक है, अब शाम तक लौटा जाए, इनका 300, 350 रुपया में आ पूरा शहर घुमवावा जाए की। आ लइके चला हुआँ, हुआँ सामान लादा हुआँ, आ तई के मजा लीन जाए की। हाँ, तोहरे बाबू के टेम्पू आ ना कि पूरा दिन घूमत रहबे ससुर राम। आ लइ चल के तोहका हुआँ छोड़ दे, पैदल अउबिया। बतावत है, साथ बात करत है, हवा हवाई। आ चुपचाप बैठा रहो, बैठा रहो, नहीं सारे ठेल देब बहिन, सारे तहार पिछवाड़ा घेर दी जाए, कट गए सारे तहार पिछवाड़ा, अगर ज्यादा बोले तो। अरे भैया, पैसा देत ही यार, कौनो मजाक थोड़ी का, ऐसे कैसे छोड़ दी है? अब पलट देबे इनके टेम्पू टम्पू, बता देत ही, आ कहीं गुस्सा न लगवइहैं सुखेलाल, आ नहीं तो खोपड़ी खराब है, आ तो टायरे क हवा निकाल दे, बता देत ही, आ कहा कि तो हमका घरे तक हमरे छोड़िहैं। अरे भैया एक मिनट, एक मिनट। भैया ऐसे रोज मजेदार तगड़ी एकदम धमाकेदार वीडियो देखे के बिना भैया, हमार चैनल लिक टू हेल का सब्सक्राइब कर लें और बेल आइकन दबाए लें, ऐसे रोज मजेदार कॉमेडी वीडियो देखे बिना। तो भैया, और अपन दूसरका चैनल तो जिंदाबाद है, ये है कॉमेडी काका हिंदी। उहू पर रोज सारे के मजेदार वीडियो आवत है। उहू के जाके भैया जल्दी सब्सक्राइब करा, देखा, वीडियो देखा, मजा लिया। तो भैया मिला जाए अगले एपिसोड में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। लगे रहो बनवारी काका।